जा, चली जाओ, भैया भतारे बोलाए के अपने चली जाओ। ये का बोलत है उल्टा सीधा? ऐसे बोलब। रहा दे, हम चली जाब अकेले। कौने भतारे के लिया के जाबू? चली देखी जवन बा, सबके धान सान निरवात बाटे है, हमार जवन बा, हैं? वैसे इतनी इतनी बड़ी बड़ी घास जाम आई बाटे है। चली देखी ते ओकर लिया चली हम उचरवाई जवन बाटे है। अरे बाप रे बाप, बैठी रची जवन बाटे है, थकाई लग गई जवन बा। ए, सुनत हूँ? कहाँ चली गई जवन बाटे है? एक तो ई कन्नी कहाँ चली गई, सुनते ही नहीं ने। का चौकरात है, आवत है। चली देखी जरा कानी क्या चिल्लात है। ई हरामखोरवा जौन हमेशा एक वही बोलत रहत है, हैं? का हो? का पड़गुन के चिल्लात है? आ, तेरी की, करे हम तोका पड़वा लौकत हई। का चिल्लात है, बतावा? बुलावत ही सबके जवन बा धान निरावा जात बा। धान त कैसो कैसो लाग जवन बा, अब धान निरावा जात बा। अच्छा। अब कम से कम ओकर त देखे के बा, नहीं त जानत है इतना बाढ़ी के बा। अच्छा, ई बतावा, हाँ। कुल छोड़ा, हाँ। धान निरावे न जाब, हो राखी आवत तो चला ओकर तैयारी करा, चला कि नहीं घरे? ई बतावा, हाँ। राखी आवत बा, राखी भी तो इतना बड़ी बड़ी जीभ लपकाए हो जाए भी तो। हाँ, बोला। अब घसिया जौन धनवा में लाग ओका के उचारे? लौट के आउब तब निराउब। लौट के अउबू तब उचरबू? हाँ। एक काम करा ना, हाँ। अपने बहिनियों के लिया जाओ, उचरवाई ले घसिए। ई का बोलता हो? अरे बोले का? बहिनी हमारा घास चरत है। बात करत ही, पहिले नैहरे नुही, धइके चापे बे नैहरे के। हाँ, नैहरे जा तब जाओ। जवन कहत ही वही सुना। अबे रक्षाबंधन दूर बा, चल के घास उचरवाई ले, कुल धान खराब भा जात बा। पहले हमार बात सुना। हाँ। राखी बांध ले, लिए चला, उहाँ से वापस आउब तब धान निराउब। ओकरे पहले हम निराउब ना, बताई। एका तू जान ले। हाँ। अगर जिद्दी आबू, हाँ। तो ठीक ऊ खाए न। हम जवन कह दे, कह दे हम। घास ओकरे जवन तू कह दू, तो कह दू, एक काम करा, हमहू जाबे न करब। रहा दे, हम चली जाब अकेले। चली जाबू अकेले? हाँ। कौने भतारे के लिया के जाबू? ई का बोलत है बिना फालतू के? बिना फालतू तोहे लागत है? सुना, हाँ। दुनिया के बहस कम करा, आ चल के घास धाने में उचारा। हम जात ही जवन बाटे है, बीडीसी भैया जवन आई हैं वीरेंद्र, ना, उन्हीं के लगे जात ही। होइ सकत है दू चार ठो मनई उ दे दें हमें, धाने में घास उचरवावे भी दो, ठीक बा? हम जानत है कैसे तू मनई हेरे जात है। जा मकमकाए के आवा, और जहाँ जात है पता बा, कुल मेहरारू से गप पहात है। जा। अरे हरामखोरवा ते हमेशा तोरे संकट चावे रहत है। देखत ना ये तू कैसन बात है, जा, जा, सुन पहले। मकमकाए के आ, तब जाए रहे। बिना फालतू जिन बकवास कर, चल, ठीक बा? हाँ। धान खेत में पहुँच, हम आवत ही। ठीक बा, हाँ। तबे चला मनई जाए। चली देखी बीडीसी भैया हैं कि नाय जवन बाटे, एक जनी तिही बैठी यहीं देखी। का भौजाई? का हो? कैसन चौंकाई रहे हो? चौंकाई लगी है एकदम। कथरी सियत है हो। कथरी सियत हो? और का? चला, इतनी बड़ी तू अपन सुई चलाई ले, और वह जौन बा रतिया के वहाँ दूसर सुई चले। ई का कुल बोलत है? अरे हमार मतलब तू सब गलत ही समझा तू भौजाई। अब वहीं सझो को है मच्छरे अपन सुई चौंके लगी हैं। तबे तोहरे मालकिन कहबे करत है कि ऐसे बोलत है, ऐसे बटबै है। मतलब उ इहू आए कि कुल वायरल कइ दिहे का आई? और का? बतावा ले हो। कुल बात छोड़ा तू, केथा बाय चला है। यह क्या तई भौजाई? बीडीसी भैया नाई हन का? नाही होता, नाही है। नाही है? नाही। कहाँ गए? कतौ गए होइहैं कोने तरी। मतलब ये परेशान है यार, कोने है तरी। ऐ सोझे बतावा, कौनो कामे से गए हैं? कौनो कामे से आए रहा का तू? अब कामे से आए रहे जवन बा, तू कहत हो कोने अतरे गए हैं। अब जाई कोने अतरे डिस्टर्ब करी तबो ना ठीक बा। नहीं बताए दे तो हम बताई ना। हम यह भी दुआए रहे ना, हम कहे दू चार ठे मनई जौन बा हेर के दे देते हैं हमें। धाने में घास उचारे के रहा जौन बा, हमरे एक मिली तो बाज गई तुरंत ही। आ जइहें तब बताए देही मनई। हाँ, चला ठीक है, लेकिन हमरे जौन कहत ही ना, हमरे तो बाज गई ऐसे, जैसे जना जना बस गोजी उठाई ले। अरे वही धान जौन बस साफ करे भी तू कहे घास जौन बा इतनी इतनी बाढ़ गई बाटे है। तो जौन है तब बाजी गई। अरे हम कहत ही पहले काम देख ले, ओकरे बाद जौन बा तब और जौन होई तो बतावा फिर। हैं? लेकिन बस भाई, ये तुरंत कहा था पहिले नैहरे चला, मतलब पहिले भैया, और का, हैं? पहिले धान खराब होत बा। तो अच्छा भौजाई, जानता हूँ, हम चलत ही जवन बा, अब हाँ देर होई तो वहाँ उहो जवन बा जानता हूँ, खपड़ोइये चढ़ बैठे बा, हैं? चला ठीक भैया, जा, इहे हम बताई हाँ, ठीक, बताई दो आई। ठीक, आई हम हाँ, मनाई दी। ठीक, ठीक। ठीक बा, जा। देखी चाचा हन कि नाई जवन बा, जो भी आई गयो बा, अकेले ही। जाई महाराजगंज घुमा लियाई। का चाची? का भैया? चाचा कहाँ गए? तोहार चाचा भैया गएन बीडीसी खिने मनई हेरे। अच्छा, कब तक आई? अब पता न कब तक अइहैं, उनका लागत कौनो मेहरारू मिल गई है, उनका कहाँ चुकबे न करे अब। का चाची, तू चाचा के हमेशा उल्टा सीधे बोलत रहत हो। अबे उनकर उड़े जमाई के समय है। ई का बोलत हा हो? ओना हियाँ तू उल्टा सीधा बोलत बाटा। अच्छा कुल छोड़ा, बतावा केथा बे आई है? ऊ हमका महाराजगंज बाजार जाए के रहा उनकर साथ, हाँ? चला बे, आई है तो हम बताई देबे, खाए आए रहन। तोहार नामवा का है? आदर्श। चला हम बताई देबे का आदर्श आए रहन। ठीक है। ठीक। बतावा ले, 2 घंटा से गहन मनई हेरे। चली देखी, बीडीसी भैया के हियाँ गहन मनई हेरे। कौनो लागत मेहरारू मिल गई है, इनहू चखनई है। चली उठी देखी कहाँ गहन है। आज अगर ये कौनो मेहरारू के लगे बतिया तो पकड़ाने, तो इनका धर चपहरब करे रहे। ऐसे चपहरब का गहाइन जाई है। चली देखी पहले कौनो मेहरारू चखना बाटे ने। का बहनी, कथरी सीत हउ का? हाँ, हाँ, कथरी सीत हई। हाँ, सी ले। हमरे का घरे सीत हई। हाँ। अच्छा, ई बतावा, हमरे आए रहन का बहनी? आ रहन, बहुत, बहुत बात बोलत रहन। का बोलत रहन बहनी? ये कुछ चौका था, का करत था, ऐसे कुछ बोलत रहन। तो उल्टा सीधा बोलबे क्या बहनी? हाँ। मजे बोल रहन तब गए हैं। हाँ। और कुछ सुनाई के हाथ रहन? नहीं, और कुछ ना कहा, गरियाउतो रहन। हमें? रुको, इनका चली तब हम बतावा थे, घर चलाई, बहरवा रहत ही बहनी ने, इनके बहुत बोल आवत है। अब घर चली तो इनका हम बताई थे अब। हाँ, गरियावत बहुत है। हाँ, रुका, बस चलत है, बताई थे इनका। सधवा दे देब, खानवा खाए के खाए जाइए। आज यहीं डगरे जात है, अगर मिल जाइए कौनो मेहरारू बतियात ना, तो आज इनका ऐसे चापम ना घाइन जाइए। हाँ, जा के। हाँ, चल। हाँ, जरूर। हाँ। कहो, कहाँ गई है? कुर्सिया खाली बे। हाँ? कहाँ गायब होइ गई? बतावा ले हो, हम गए रहे मनई भी दो, और ये पुआ कहाँ चल देहेस? बाटे? करे सुनत है? नाइन लागत। गायब होइ गई। रच के हम कामे भी दुकाउ गए, बीडीसी भैया खिए, यह पता न कहाँ लुक के ढेर आई गई। आ जाओ तो बहन का बताई थे हम। बतावा, हम तो कामे भी दुगर है, अब वो कहाँ चली गई मकमकाए? हम ये बताई थे कहाँ। हैं? तब तक बस मोबाइल चलाई ले हम जौन बा। का हो? आई गए दाई? बीडीसी बा लगे से आ गया? अरे, कौनो पूछे तरीका है तोर? का कह के लगा आया है तू? कि का? चौंकत हो, चाँकत हो, क्या बोल के आया तू? मतलब तोहका इहो चौंकब अउ चाँकब बताइ दिहिनो। बताइए ने। अब का हमार शिकायत कइके आया? केस गरियावत रहा मैं? गरियावत रहे? हाँ? अरे तोका हम कहाँ गरियाए है? बताई तो तोहे गरिया ज्ञान भाई के। मतलब झगड़ा लगाई। सुन, का? यही ते हमसे बाजू जिन। का? ऐसन कौनो बात नाई ने। ठीक बा? वो झगड़ा लगवाए यहाँ, ऐसन कौनो बात नाई ने। अच्छा, कुल छोड़, तार मनइये? मनइये बीडीसी भैया रहे नाई घरा, वो बताइन है। भैया नाई रहन, कौनो बहाना, कौनो मेहरारू चपक के आवत है। अरे, तोर हमेशा जौन बा शंका ही चापे रहा तोरे, हैं? उल्टा सीधा हमेशा वही सोचत रहबे ताई। ओसे कमवा करवा शंका न चापे। ऐसे कमवा कह के आई यही कि जौन बा बीडीसी भैया आवे तो बताए देहू। अब मनइये तो है। हाँ, तो नहीं से कह के आई ही भैया से, हैं? उनसे कह के आई ही भौजी जौन बाटे भैया आ जाए बताए देहू, हमका तीन चार ठे मनई चाहे, धान उचरवावे भी दो, मतलब धाने में घास उचरवावे भी दो। शंका ही हमेशा धइके चापे तोहरे, हैं? ई बताओ, हाँ। तोका कहे रहे जब तक हम ओहर जात ही, चल के तैं जौन बाटे धान उचार ले, मतलब धाने में घास उचार ले, और तैं पीछे पीछे हमरे गाड़ी के पीछे पीछे तैं का करत रहे तैं? तोहार ये खराब बात पीछे न करब। जैसन बाटा हम जानत ना ये तो हैं, अब यहाँ का तब मेहरारू मिल जाए, धक चपक जाबा। अई तोर दिमाग खसका बा का रे एकदम तैं। बतावल तैं एकदम बदनाम कई देहे है, हैं? देखे और दू चार जने जिन कह दे ना कि जौन पे नाव खराब होए हमार। हरामखोर नाहीं ते। ओके, ठीक है, का करब? अच्छा, ई बताओ। हाँ। जिद्दियान त है, नैहरे जाए बिदु। जब जाबे, त तोर भैया का देही तोका? किसका देही? हाँ। जौन उनके रहे तौन देही। जौन उनके रहे तौन देही? हाँ। हाँ, सही कहत है, पैंटो में से निकाल के दे देही। ई का बोलत हो उल्टा सीधा? उल्टा सीधा? पैंटवा में से? केस उल्टा सीधा? हम कहत ही, पैंटवा में जो नेक चार रहे उनकरे, जैसे पैसे निकाल के तोहे दे देही, और का भा? तब ऐसे ही बोला ना, तो उल्टा सीधा बोले लागत। उल्टा सीधा तोहरे सभी समझ में आवत है, बाकी उल्टा हम नाय बोली। उल्टा तोहार दिमाग बा। बतावा, हम गए रहे कामे से, त कहत हू गए रहे मकमकाए। सुन। हाँ। अब बहस बहुत होई गे, तू चला, हम दुइ जने चल के कूला खटिए जौन बाटे उचार लेई घास। हम कहे रहे ना, हम उचारब ना बिना नैहरे से लौटे। अरे, तू तो एकदम भेजा खसक ग बा, नैहरे, नैहरे, नैहरे। हाँ, नैहरे जाब, लौट के आउब, तबे उचारब। ना जाब लियाई के। जिन जा, हम चली जाबे। जा, चली जाऊ, भैया भतारे के बोलाए के अपने चली जाऊ। ई का बोलत है उल्टा सीधा? ऐसे बोलब। ऐसे बोलबा तू? हाँ, बोलब। बता, तू बहुत बौराई के बाटा, चला। आवा।